जन गण मन अधिनायक जय हे। ई कौन अलार्म बजावत हो? देशभक्ति अलार्म है, और कौन बजावत ही? उठे के ना तोके? आज 15 अगस्त है, तोके ना पता? तो 15 अगस्त है, तो आज तो छुट्टियो तो है, हमें आराम करे देबा। आज छुट्टी तोहार हराम है, ठीक है? चलो उठा, उठा जल्दी, आज काम ना है का तोके? तो काम है तो तोहार काम है ना, तू काम करा, हमें आराम करे दा। तोहरो काम है, तहूँ उठा जल्दी से, ठीक है? कुछ ना। कुछ ना। काम करा, का कुछ ना, कुछ ना, का कुछ ना? कौने बात का आजादी हो? कौने बात का? काहे ना आजादी? आज कुल हमें ही करे के, करे धरे के कुल हमें ही के है, तो कौने बात का आजादी? काहे ना? साल भर में एक दाईं। जौन हम खाली सुतब, आज आराम करब। कुछ नहीं, आराम ना करे के है, ठीक है? हई झंडा ला और फहरावा, ठीक है? राम आराम कह देब तोहार। ला, हम खुदे झंडा बन गइली, फहरौले के जरूरत ना है, ठीक? ई का, ई का, ई का, ई का? ई झंडा फहरावे बदे कि तोहार फैशन शो बदे करे बदे, हाँ? फैशन शो करे बदे। अच्छा, एक बात बता। हाँ, का, का अगर बता? हम ई मोहल्ला भर झंडा फहराई, त हमें समोसा मिठाई खाए के मिली कि ना? अरे, तोहर पेट ह कि भगोना कहते, तोहर समोसा और ढेर तोहर खाए के। एक दिन झंडा ना फहरा सकला? तोहर ढेर अथुआ पेट पूजे, एक दिन तोहर खनवे बंद कर देबे, तब तोहर भगोना भरब बंद हो जाई, जौन हौदा में ले लेबे पेट ना। दिन वो छुट्टी मिलल जवन। छुट्टी देखा तोहर हराम कई देबे ना, बात मन बात, ज्यादा मत उड़ल करा, यो जान लिया। तुम्हें पता है, देश का आजादी बहुत कुर्बानी देहले के बाद भयल है। पहले घुसका, बतावत ही। कुर्बानी देहले के बाद भयल है, हम अपने नीत के कुर्बानी ना देत हईला। अरे का बताई मोमो, तू ज्यादा ही तोहार आजकल दिमाग उल्टा चलत है। आजकल उल्टा दिमाग ना चलत है। हाँ। आज हमें जवन हो छुट्टी मिलल है 15 अगस्त का, कुछ हमके नहीं। जवन हो सुते दा, बस आराम करे दा। सुतबा ना। ये अलावा कौनो बात मत करा हमसे। तोहार अलावा न निकाल देबा, नहीं तो आज 15 अगस्त है, चुप मार के चला, ज्यादा उड़ा मत। हम न जा पाइब। काहे न जेबा? न जेबा तो आज देशभक्ति के नाम से पूरा घर का काम करा, ठीक है? कपड़ा धइले ऊ कचारा, बर्तन धइले ऊ माजा, झाड़ू लगावा, पोछा लगावा, कपड़ा प्रेस कर दा कुल। हाँ, अब बाजारी साग सब्जी कुल लियाए के धई दा, कुल धरा, ठीक है? हाँ, और जाए के खेते में कुल घास गाय मदे काट के उठा लेवा, तहरा नस ढीला कर देब आज। इससे बढ़िया तो जवन हमार ड्यूटी सही रहला, आराम से सुकून से एसी में रहिला, ना कौनो दिक्कत। तहार एसी न तोहार निकाली ला। सबसे बढ़िया। एक ठे काम कर देली, आज देशभक्ति का अथुआ दिन है, तो एक ठे ना होत। देशभक्ति के दिन है, छुट्टी भइलिया, छुट्टी भइलिया, आराम करे कौने नाम का छुट्टी? आज के दिन छुट्टी रहे ना, सुतबे ना का, आज नींद हराम करे। पहिन लेली, झंडा फहरा देली, बस बात खत्म। अच्छा, एक बात बतावा। हाँ, हाँ। बड़ा भक्ति भक्ति तो करत हो। हाँ। ई बताओ कि अपने भारत का राष्ट्रीय पक्षी कौन है? नहीं, अरे बाप रे बाप, देशभक्ति, बड़ा झंडा फहरावत रहनी। बतावा तो, अब अइलू है लाइन पे। नहीं, बतावा, राष्ट्र पक्षी कौन हौ? बतावा। चल, अच्छा, राष्ट्र पक्षी जिन बतावा। ई बतावा, भारत का राष्ट्रीय पशु कौन है? अरे, बड़का देशभक्तिन बनत रहनी है। हमार कुल फोड़ दे। देशभक्ति बनत है। चला, अच्छा, ई बताओ, इतना तो खाए पिए में तेज हो ना, इतना बताओ, भारत का राष्ट्रीय नाश्ता कौन है? इहो ना पता है। और राष्ट्रीय मिठाई कौन है? कुछ कहा तू का? कुछ नहीं, अब तोरे कहाँ सुनइबे करी, बस, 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 बस। का कहा तो पता नहीं, पता कहिया से एकदम कनवा दुखाता, कनवा में एकदम खोट हो गई है। हाँ, तेल डाले के एकदम केहू तनो चिल्ला तो सुनइते ना। तू कुछ कहला का? का? नहीं, अरे, हम कुछ कहते नहीं ला, हम बस इतना कहत हिला कि राष्ट्रीय पक्षी कौन है, राष्ट्रीय पशु कौन है, राष्ट्रीय मिठाई कौन है, राष्ट्रीय नाश्ता कौन है? सुनइते ना हो, पता नहीं दवाई ले ले आता इसे। आज चलल जे पहले देशभक्ति कर ले। हाँ, तब हम आराम करी ने, कौनो दिक्कत? का? हम आराम करी, कौनो दिक्कत? का? अरे, जैसे अच्छा, झाड़ू पोछा लगइबा? झाड़ू पोछा ना। चला लगा दा कौनो। झाड़ू पोछा लगा। लगा दा, लगा दा। चला रे, अभी नहीं लाइन पे ना झाड़ू पोछा लगा। तब झंडा ना फहरावा जाए के ना? अच्छा, कपड़ा कचरबा? चला कचार दा। चला ना कचार दा, कपड़ा कचरबा बताई, बल्कि भलिन माई जवन हो। का दादी? दादी बोला नहीं तोरे? दादी। हट जा, तोहार दिमाग अब काम ना करी। आवत कुछ है ना बड़का देशभक्ति बने। जा झंडा अच्छा, हमरे बहुत तेज दिमाग है। यस, आज समझ में आला तोरे। हमरे दिमाग कूट कूट के भरल, कूट कूट के, उतना तोरहू न होई। जा, ई ले जा, झंडा फहराए आवा, हमें आराम ई काम, नया साड़ी लेबा हमरे बदे? हाँ। हाँ, सही में? एकदम। चला लिए हो। चला ना लिएवा। हाँ। जा, पहले तू झंडा फहराए आवा, तू खाली जा। अच्छा, चला, हम जाई बैठी रहे आराम से, काम देशभक्ति के काहे न पता हो? खाली झंडा फहरावले से देशभक्ति थोड़ी कहाई। अच्छा, झाड़ू लगावे जात हुआ? अरे, पगलईपन जौन कैले हो, जा कायदे से अंदर जा। अच्छा, हम जाई आराम से बैठी, तू काम कर। हाँ, एकदम हम सारा काम करेंगे, जा। करबा? एकदम। पक्का? पक्का। एकदम अब सच्ची? तोरे सुनाई गया। तोरे ऊ एक एक दाई सुनाई। अब एक दाई सुनात है। जा। हाँ, एक एक दाई सुनाला। जा, निकल। तो इसने निकल एक कप चाय बना दिया। तुरंत निकल जा। एक कप चाय बना दी, तुरंत तो नाश्ता। जा यहाँ से, जा। का निकाल दी? तुरंत निकलो। अच्छा, पैसा बैंक में से निकाले जात हो? हाँ, जा थिला। हाँ, दे दिया ना। चला मौसा, मैं चलते हैं, 2-3,000 तो शॉपिंग कर लेंगे। शॉपिंग करी। फिर ना चल। आज 15 अगस्त था। देशभक्ति असली कौन है? सब केहू बड़न के प्रेम से बोला, मदद का जरूरत है तो मदद करा, ई ना कि चाय चुगलाई करी और ओके नीचा दिखाई और जवन है जे मानत जानत हो वहू को दूसरे की नजर में गिराई, तो ई कौनो देशभक्ति ना, झंडा फहरौले देशभक्ति ना कहाई। अच्छा, तू आज हमरे नैहर लेके चलबा? ये सारा घुमावे रहू के बा। एकदम पागल है का? घुमाइबा, घुमाइबा, बताओ ना। अरे का बताई? आज हम अपने नैहरे जाब घुमाई, बतावा, आज कहो सूरज भगवान निकले। तोरे कुल सुनात रहला, जब जाई बोहरे से, बोले बचपन के स्कूल में झंडा फहरा, लड्डू खाए ले बा। सरवा नैहरे जाए के मिलत है, चला तो, चली। ये जाए के मिलत है तो है। कैदे से जा अंदर जा। अच्छा, चली, तैयार हो क्या? हाँ, जा, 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 तैयार हो जा। तैयार हो? जा। तो तू तैयार हो जा। हाँ, हाँ, मैं हूँ होथेला। ना, चलो, चलो। चला। हाँ, चलो। तब झंडा फैला दी। चला, अच्छा, तोरे नैहर में आज झंडा उंडा फहराए के आई, आजादी मनाई दी। पक्का। एकदम।